नमस्ते भैया लोग सबके, बहिनी लोग सबके नमस्ते। आज हमार अचानक बहुत तबीयत खराब होइ गई भैया। गएन डॉक्टर खियाँ, डॉक्टर चेक वेक किहिन हुआँ, बीपी ऊपी चेक किहिन बांध बांध के, तब कहत है कि हमरे हँसी लागत बा, बताओ, कहिन तोहार बीपी बहुत हाई होइ गए बा। तो हम कहेन डॉक्टर कौनो दवाई ववाई दे दिया हमें। तो कहिन कि दवाई ना है ना, एकरे लिए दवाई बा, गुड़ मंगाए लिया खा। अब भैया हमें गुड़ उड़ तो अच्छा ना लागत कि हम गुड़ उड़ मंगाए ली, कहिन चीनी फूँक लियो। तो चीनी कहा भैया, हम 1 किलो जिलेबी मंगाएन, ये जिलेबी मंगाएन। बीपी हमार हाई भई बा, इतना जिलेबी मंगाएन। डॉक्टर कहिन मीठा खाए का, भाई भैया मंगाएन। अब खात ही हल्का हल्का, ये जान लिया कुछ उ बा। हमें ई हँसी लागत बा, बताओ, बीपी हाई होइ जाए तो मिठाई खाओ, ना गुड़ खाओ, चीनी खाओ, ओकरे लिए कौनो दवाइये ना है ना। और कहिन नमक कम खाओ, नमक हम इतना कम खाई थी भैया कि ये जान लिया कि का है। लागत रहा भैया कि आज हम बचब ना, आज हम लागत रहा कि भगवान का प्यारी होइ जा। सबही लोग सपोर्ट कर दियो, हमार ख्वाहिश पूर होइ जाए। नहीं तो अगर मर वर जा भैया, बीमार होइ जाई तो अचानक, तो हमार ख्वाहिश अधूरी रह जाए, हमार सपना ना पूर होए। सब लोग सपोर्ट करा भैया, लाइक, सब्सक्राइब, कमेंट, शेयर करा। अपने जीते जी हमहू देख ली, हाँ, हम कामयाब होइ गए। और आप सभी सपोर्ट न करिहें तो होबे न करब, हमार सपना अधूरा रह जाए। सब लोग भैया करें, ये जान लिया कि सपोर्ट करें सब एकदम, ये जान लिया कि सबका नमस्ते करते भैया। जिलेबी खाए खोए चलाओ, जिलेबी खाए खोए तो सब लोग चलाओ।